लड़कियो, कुल याद बा ना? जी गुरुजी। एक एक सवाल पूछी, बतउबा? जी गुरुजी। चल रे, खड़ी हो जो तई। का नाम है तोर? शिखा। ई बताओ, गांधी जी के जन्म कब हुआ रहा? 2 अक्टूबर 1869 के। हाँ, तो बैठ जो। तै खड़ी हो रे। ई बताओ, 1872 में का हुआ रहा? गांधी जी 3 साल क होइ गए रहे। बैठ। हे, तै खड़ी हो। ई बताओ, उत्तर प्रदेश का राजधानी कहाँ है? बताई गुरुजी, बताई ना, लखनऊ। गलत, जौनपुर हौ। अरे गुरुजी, हेया लिखले बाटी, लखनऊ बा। फीस जमा किहे है? नहीं गुरुजी। हाँ, तो जब तक फीस नाहीं जमा करबे, तब तक जौनपुर में रहे। जौन दिन फीस जमा कर देबे, वो दिन लखनऊ चली जाए। बैठ। तै खड़ा हो रे। ए गंबुआ। ई बताओ, 25 मार्च 1971 के का हुआ रहा? बाप बेटो में लड़ाई भा रहा, नात पैदा भा रहा। तो कहे का चाहत है? मतलब हिंदुस्तान पाकिस्तान में झगड़ा भा रहा, तब बांग्लादेश पैदा भा रहा। आपके चरण कहाँ है प्रभु?